अम्मा, पापा, खटिया में लेटा दे, नहीं तो गिर जाए। गिर जान देउ ना, मुँह के बल कूद जइहें तो भाई सब पूरी नींद भाग जाई। समुंदर में आगी लाग रही तो रात भर बुतावत ही रहे। चोर की चोरी चली जाती, लौका टारी नहीं जाती। ये आदमी ना जितना बाहर से काला उतना ही अंदर से काला है। हम ही पागल हैं जो हर बार ये आदमी के ऊपर हम विश्वास कर लेते हैं। का है? औरी जगह तो तुमका भेजत हैं, काल ई कहे गए रहे बराते। हुन इनकी गर्लफ्रेंड I रही। हम समझ नहीं पावा कि पके बार एक एक कैंची से काहे काटे जा रहे हैं। अरे यार, सारा दिन बकर, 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 बकर। आज फिर एक ठे मनगढ़ंत कहानी लेके बैठ गए। मनगढ़ंत कहानी नहीं, तुम्हरे रासलीला का पूरा पूरा प्रूफ है हमरे पास। कहाँ प्रूफ? ला दिखा प्रूफ। वो बता रही, बात का बतंगड़ बनाए बैठी होती है तो बोल नहीं रहे तो। ए, जा, पंकज भैया के फोन लेके आ जाके। अबहीं दूध का दूध, पानी का पानी हो ही रहा है। तुम्हार एक एक फोटो खींचे कि खाना खात बेरिया का करत रहो, जयमाला के बेरिया का करत रहो, पीछे पीछे जौन लाग घूमत रहो ना, सब एक एक फोटो है ओके पास, हम सब सुबेरे देखा है। जयमाला और खाना के बेरिया का करते हैं, बताओ? शादी ब्याह में तुमसे हम खाना मंगा लेते हैं तो तुम्हारी प्रतिष्ठा आगे आ जाती। का कहत हो कि हमारे घर परिवार वाले देख रहे, यही कहिए कि सार मेहरा है और ओका खाना परस परस के दीन जा रहा है। खाना वही का हम नहीं लाना, छोटुआ लेके जात रहा, वही का वो फीता खुल गया तो कहा, "भैया वैसे तो पकड़ा दे, तो बेटे खड़े रहे तो हमका पकड़ा दे, हम प्लेट खाना ले नहीं करना।" अच्छा। जो जयमाला में देख के तुमका खीसे काढ़त रही वो? अरे वो टेपरी है, दूसरे देखत रही, हमका थोड़े देखत रही।